अरे और कहा जियरा का हाल चाल खदियरू के माई, कहूँ जाती वाती नाई, आज कैसे यहाँ ऊपर आए परिउ? तुम्हें देखे नाई रहे ना, बहुत दिन होइ गए रहा। हम का सोचते रहे न कि जाई देखी आई। कहूँ नाई जाए पाइत बहिनी, का करी, घर ही में रहित है, चली नाई पाइत है। ई नाते कहूँ जाइत नाई, आज तनी हम कहेन टहरा टहरा चली तोहरे लगा। नाई नाई, नीक करे चली आए, घूमे टहरे तो अही जाए के चाही। हमहूँ नाई आए पाएन, ढेर दिन होइ गए। सोचत सोचत का करी, जाए नाई पाइत, जंजाल से फुर्सते नाई मिलत है। हमरे माई एक जनी है दखिनहा, उनके मारे तो और नाई घुसक पाइत कहूँ। नाई नाई, हमरे तो नाई बोलती, हमरे एक जनी नाई बोलती, हमरे ललका कहती जाओ घूमी आओ, लेकिन वही हम अपना नाई चल वल पाइत है तो का करी। अरे तोहरे ललका इतना बुराई करत ही हमरे दखिनैया से कि हमार दखिनैया आई के घर कुल बतिया बतावत ही कि ऐसा कहत रही, वैसा कहत रही, अपने बूढ़ा के खटिया बैठ के खात ही, कौनो काम धंधा बाटे नाई इनके, ऐसे वैसे बहुत कुछ कहत ही। अब ये देख लियो दखिनहा, ये देख लियो तोहरे बूढ़ा के। अब्बे मन के बरवा जौन चार ठो बचा बाटे ना, हिप्पी कटाई घूमत ही, उहे नोच लेबे, हाँ। नहीं समझाई लिहू, एक जाने रहियो। और कही ललका जिज्जी, बुढ़ंची से हम कचाई गएन है, राम जानी एकदम जीव जरी गए बाटे, मन कहत घर वरा छोड़ के कौनी जगह निकल जाई, हाँ। अब तू ही बताओ बड़की जिज्जी, हम कितना सबर करी, कितना बर्दाश्त करी इनके सबके। चुप रहो ललका दखिनहा, आपसे में न लड़ लिहू दोनों जने। सुनो देखो काव काव कहत ही। हमरे पतोह रानी ऐसा नाई है, केउ चाहे जौन कहे, बहुत नीक है। खाली मुँह पे वे मीठ बनी रहत ही तोहरे मुँह पे जानियो। अड़वा काव काव कहत ही, हमरे ही सब जानित है। आवत ही हमरे पतोहिया लगा, हमार पतोहिया हमार बुराई, तोहार पतोहिया तोहार बुराई। दादा झोंके रहत ही बुराई पे बुराई, अनहन जिउ कचाई जाता, कहियो कहियो तो लड़ी लीत अपने पतोहिया से हम। काव कहेन बूढ़ा, हम तूका काव कहेन है? कौन ऐसन बात बतवाई था हमरे सब जौन तू जानत हुआ झगड़ा कइ लियत हो, जौन चढ़ावत है यू? ये हरिया ताको, ये हरिया। है जौन चार ठो बरवा बचा बाटे ना, उहो उखाड़ के फेंक दिए, जाने कि नाई नोच लेब तोहार झोंटवा पकड़ के, जो हमरे बुढ़िया के चढ़ाए हुए बूतो। काव नाई करी था हम अपने बुढ़िया के, दुनिया देखत है, तोहरे एक ठो आँख बाटे, हम आई थे चुगली करे, कनवा फूट रहा था तोहार, काव करे नहीं चुगली, जौन आग लगावत हो। मारो ललका जिज्जी, मारो पटक के, बोलबे नाई करब, बुढ़ंचक चलिए वही मेर बाटे। जब हम्मे नाई छोड़त हिये, तो तुम्हें का छोड़िए? मारो, हम बोलबे नाई करब। दादा रे दादा, जीव कचवाई दिए हिये, नहीं एक ठो बूढ़ा ही ना, और केहू घरे बूढ़ा नाई रहती। रात दिन, रात दिन एक ही है, घरे रहिया घरे करकच, बहरे रहिया बहरे। काव करेन है नानिन, काव करेन है नानी लोग, तोहरे सब आयु लड़े हमसे। अरे कुल गुट बनाई काई कि चलो लड़ा जाए, बुढ़ियन के मारा जाए, देखत अइयो, देखत अइयो खदेरू के माई। हमरे अम्मा से उकारी ना भरवाई, का जान लियो, बताई दी थन। हाँ, बुढ़ंचा। जीव जरी के बाटे, घर वर छोड़ दे के मन करत है इनके जाती। दुई झोंक जैसा बतुआ के रात वनहु से लड़ाई हुई जाए, इनके मारे झगड़ा हुई जाए, इसमें आग लगावत ही है। का करबू दखिनाही, ये तो हुए, ये सुन लियो अपने काने ना, कहिए जो तो आग लगइया तो मानियो ना इनके बात। ए बच्चा, झगड़ा ना करो। हाँ, चलो घरे। तुमसे क्या कहे रहा घर से उठ के आवे? तू काम खवाई पियाई के लटाई काहे ने काहे उठ के चली आयो? ये सुने खरतिन इनके चुगली, मन के चुगली, बुराई। हम नाई जाइत करे केहू के बुराई, केहू बुराई हमार काहे करे तुमसे? अच्छा चलो बहिनी, जौन जेके दिमाग रही, वह उतना तब ते करी। चलो घरे। कहो कही देखबे नाई किहन किहन भौजी वे पीछे में खड़ी हिन, देखे वही तना कही त कौनो बतिया, हम तो आग लगावत रहन कि झगड़ा हुई। देखत हो भैया बाबू, देखत हो बुढ़ंचिन के ऐसे करत ही। अरे दखिनहिया बुढ़िया बहुत बेकार हिन, बहुत बेकार हिन। ऐसे आग लगावत ही हमरे बुढ़िया से, ऐसे लड़त ही हमार बुढ़िया। तब जब इकट्ठे बुढ़िया बुढ़िया भई तो जानो झगड़ा भय घरे पतोहन से।